हमरा ढोढ़ी में चाय जदि पियबा, राजा 100 साल जियबा। हाँ, आईफोन का डब्बा पाइ गए है, वही कुड़वा में गिरा रहा, फट से उठाइ लिए, हमका उठाइब और लगाइ देब माई न्यू आईफोन, स्टेटस लगाइ देब। पड़ोसिनिया एक ठो बाटे, इतना जरत है, इतना सुलगत है, ओइसे वो जरत रहिहैं। देखतू काहे ना, हम जैसे ही स्टेटस लगाउब ना, तुरंत जाए अपने सास के यहाँ कहे, "हे मम्मी, हम्मे ई दियाइ दे।" जब वही मम्मी मुन चट्ट से मरिहैं ना, तब उन्हें समझ में आए। चली फट से फोटो खींच के लगाइ देई। हाँ, लिख देई माई न्यू आईफोन। हाँ, देखा फिट होइ गया बा। अब हाँ, 2 मिनट बीते तुरंत देखिहैं, वैसे जर सुलग जइहैं वह। काव गिरता? ले, ले, चड्ढी गिरता। इहो छिनारी कबई गिरे करा, जब कुछ बढ़िया काम करे जाब तुरंत गिरिहैं। हमरे भतरा के चड्ढी तो, अरे बाप रे, इतना छिनारी के हमा छेद बाटे, और हम आईफोन के डब्बा लइके घूमत हई कि एकदम पोज मारे हई। अब पड़ोसन देख के जर जे उन्ना भतार गाड़ो का पता है, हमरे भतारे के चड्ढी में इतना छेद बाटे। वैसे हमा आईफोन तो नाई न, यहाँ खाली डब्बा वही बाटे छिनारी के। जहिया आईफोन आई जाए भैया, तो हमार तो गोड़वा ही नाई जमीन पे पड़े। चली फट से देखी और कुछ के जुगाड़ करी और कुछ झट से स्टेटस डाल देई। हे अम्मा। का पतोहिया? पड़ोसनिया आईफोन लेहे बाटइ। त तहूँ त फोन लेहे है। अरे, जौन सेबवा वाला रहत है। अच्छा, सेबवा वाला? हाँ, जौन ओकर सेबवा आधा कटा रहत है। चल, हमहू सेबवा 1 किलो लिए काट के धइ देत ही ना, ई चपकाइ ले। का अम्मा, तो हम बकचोदी से बात करे हऊ है। अरे पतोहू, अच्छा कहत है, तोहे नेवल लागता। ऐसे फोन ला, एक कट्टा काट के यही टेप से चपकाइ देब, ऐसे करबू आईफोन दिखाए। अच्छा, उ ब्रांडेड रहत है, समझू? अच्छा। हाँ। देखाऊ, अच्छा देखी। का देखबू? रील्सिया देखबू उनकर? अच्छा देखी। एक से एक लगावत रहथिन और देखत रहथिन, देखल है, आईफोन खरीदे, स्टोरी लगाए हैं। हाँ, माई न्यू आईफोन लिखे हैं। तब? तो ले लेना 5-6 हजार, जा तोहूँ खरीद ले। 5-6 हजार ना अम्मा, 1 लाख के मिला। 1 लाख रुपया? कैसन हार्ट अटैक आवत का? अरे मोरे माई, आवत नाई ना, आई जाए, अब हम मर जाब। खड़ी होवे। तू ना चाहत हऊ का हम फेमस होई? अरे हम त चाहत ही तू रोली जौनपुरिया के माई होई जा, फेमस होई के। हाँ त लेबू तब रील्स उल्स ऐसे बनाई तब त फेमस होबई। हाँ पतोहिया, फेमस हो जाबे तब त पैसा हुआ है। तब का अम्मा, तोहूँ के देबई। तब तक घर बने, गाड़ी आए, ना? तब का, अबे बनाई थे ना, बोला बेहर जाए वहर। हले, हले, ले, 80 हजार का बा, बेच दे। बेच देबे? बेच दे। ठीक। ले ले, वा पतोहू आरल होइले बटबई के ही। हाँ। कजनी कवन दहिजरा के नतिया हन, जौन हमरे पतोहिया के लाइक नाई करते। वही तो अम्मा, देखत नाई है उ। इतनी सुंदर तो है तई। केहू लाइकिया ही नाई करतई। मर जात जात हन। अब हाँ ढोंढ़ी देखाबू ना, हाँ। तुरंत ही लाइक आए। ये अम्मा देखाई देवा करी का? देखाई देबू, इहे कुल करबू? इज्जतिये लुटबू का, नाम खराब करबू हमार, देखाई देई का? आ देखाए से लाइक मिले तो देखाई देबै। हाँ, खोल दे। अब लाइक मिले, खोल दे। नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं। इज्जत सम्मान से बनवाई खोज तब बनाऊ। ठीक बाटे। हाँ, भल भैंस रची लेटई वारल होबू त का भवा? ठीक। लेट होबू, दुरुस्त होबू। हाँ, त और पैसवा देबू, इतने का मिले? ले, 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 अंगूठियो बेच दे। ठीक। ले, ले। तई नहीं करता। तोड़ दे अंगुरिया, हाँ, तोड़ दे। तोड़ दे, तोड़ दे, काट ले अंगुरिया, हंसी लग ना। हाँ, निकल, आईफोन निकल। चक्कर में अम्मा का अंगुरिया चाप देता है, निपुर जाता। निकल गए। जा ले ले। अब तब वो थोड़ बहुत कम पड़े अम्मा। दे, हे नक बोल। नकिया में का निकालबू? अब्बे कुल निकाल दे, उतहा बेटा वो देखे त का कहे? कम परा त थे ही बेच दे। ए अम्मा, ओके ना निकले, ना निकले। आ। जा, अब आई जाए बढ़िया से। आए 10-10 हजार का त अंगूठी होबे करे, 80 हजार त हमार चैनिया ही आ। ठीक। सोना महंगा ना हुआ, जा, जा, जा। ठीक बा अम्मा। तू खाली आईफोन खरीदे, हम लकड़ी ऊपर लेके चलता ही, चूल्हा फूकब जा। तू खाली मस्त मस्त वीडियो बनो, एक दिन वायरल होबू त चूल्हा थोड़ा फूके के पड़े। चार पाँच ठो नौकरानी धई देबै, कौनो चूल्हा फूकी, कौनो गोड़ दबई ही, कौनो हमार खाली साड़ी चौपती ही। कि ना, जा, जा, जा। अब त आईफोन खरीदे है, अब वायरल हम होए के रहा, पड़ोसन ऐसे हमार इज्जत देख देख जर जाएंगे। रोली जौनपुरी एक टू कॉपी बनबई। आहा, कमरियों से पातर बलमुआ हमार। दक्षिणारी के कुल गाना पर हम वायरल ही न होबई। अब लगत बढ़िया गाना गावे के पड़े। देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ओठे कटना बा। क्यों रे? हमरा ढोढ़ी में चाय जदि पियबा, राजा 100 साल जियबा। टननन, टननन। का भा? कस बहिनी, रील बनवत रहू का? तब का, तू आईफोन लगाए के स्टेटस लगाए दू का, हम आईफोन लेके वीडियो न बनाइब का? आईफोन तू लइ लिहू? तब का, 80,000 का है। हम तो जनते रहे एक नंबर के पगलचट्टी बा, तुरंत दौड़ी जाए आईफोन ले बिदा। अच्छा, हम तो सोचे वही हैंगा हवाई फोन में बनवत रहू। चुप रह तू, हम अपने गए बूढ़ा से तुरंते बताए, हे अम्मा हो, पड़ोसी ने आईफोन ले हैं, हमार बूढ़ा तुरंत चैन उतार के दई दिन, कहिन जो तहूँ लइ ले लप्पा से रील्स बनाए। हाँ, तोहार बुढ़िया तुरंत चैन उतार के दई तब का, का समझे हो तू हमरे बूढ़ा के? हमार बूढ़ा चाहत है ना वायरल होइ जाई। हाँ, तोहार बूढ़ा चाहत होइहैं ना, ताकि तोहार घरे दुआर बिक जाए। हाँ, तब का, तोहार बूढ़ा नगद तो हबई की। तब का? एक दाईं दई दिहिन न। हाँ, हे, कहत है, कहत है, हमरो रीलिया बनाई दिहु ना अपने वाले में। काहे के लेहे त हऊ जा, तू काहे ना अपने काम बनवे? लिहे रहे हैं, लेकिन सोची थे पहले तोहरे वाले में बनाई लेई ना। नाहीं, नाहीं भैया, हमार आईफोन 50 है, तू तो आईफोन 40 लेहे बाटू, हम तोहे देबो ना, हटा जा, अपने वाले में जाके बनवा, हम के थब अपने में बनवाई तोहार। हाँ, धरे रहा अपन आईफोन, बड़ी आयो, एक ठो आईफोन लइके ऐसी तरह आत हैं, जैसे लागत बा बहुत अच्छा लइ लिए हऊ ना। तब का, तोहरे के नहीं है का? कहो, तोहरे लगे त आईफोन है, त का एंड्रॉइड ले घूमत हऊ तू? अब एन्ने छिनहरी का बताई, एंड्रॉइड काहे लइ घूमत है, उ तो आईफोन के साला डब्बा लिए रहे है। अब तुहे का बताई हम, जनतू ना हम कितनी बड़वार है, अपने लड़कन का दिए है, समझो आईफोन खेले बिदा गेम खेलत हैं। उहे ना है, अभी तो हम आईपैड लेवे वाली है, अपने लड़कन का कह देबो हम लूडो खेली है, समझू? एक पीढ़ा बनवा ले, तूने चुतर धाई कोई बैठू। हाँ, ऐसे याद आई ना, हम जौन है कि एक ठे मैकबुक ले वाली है, सोचत है वही गांड धई के बैठब। लइ ले तुन भैया, तू से पैसा वाले है। हाँ, तब का, हम तो बहुत बड़वार है, हम तो कुछ भी कह सकी, तो हमार बराबरी थोड़ी कही बा, वो एक ठो आईफोन लइके। तो का बा, चला आईफोन तो लेहे है हम, तोहरे नहीं है बराबर ना कही पाई, तब अपने बूढ़ा से पुट्टिए पुट्टिए ले लेबै। हाँ, लइ लिहू बूढ़ा से, जब बूढ़ा भतार गाड़ो कर्जा से डूब के मारी जाइए ना, तब इन्हें समझ में जब इन्हें कुछ ही। हाँ, ठीक बा, बूढ़ा चढ़ाई लइ ले तू, काहे न तू हूँ। लेबै करब, एक ना एक दिन वायरल होइ जाब, रोली जौनपुरिया बन जाब, तो खुदई देखू का से का हमरे दुआरे चार चक्का खड़ी रहे, बुलेट खड़ी रहे, तू देख देख जर जाबू। हाँ, सही कहत हऊ, चाहे साइकिलियो न खड़ी रहा, एक दिन अइसन आवे। तू से हमें कहत रहू न, नचनिया है, नचनिया है, एक दिन इहे वीडियो बनाए के हम वायरल होइ जाब। ए बहिनी, कहिया हम तुहैं नचनिया कहि दी है, तू तो और हऊ। अपने बूढ़ा से नाई कहत रहू का, हे अम्मा, उनकर पतोहिए जब देखा तब छतम नाचत रहत है। हाँ, हमसे का मतलब नाचा, तू जहाँ जौन मन को तवन कर, हम के था हो, हम काहे बिदा कहब? तब देख के तोहार सुलगतई रहत है मई। हाँ, ढेर न बोला, समझू, अपन आईफोन लियो, तोरे आईफोन के गर्मी हम न सहब सुनब, समझू। जात हई, हमरे बहुत काम बाटे, हमार लड़का आईफोन में गेम खेलत हई। तो जा तू कहन तो हम खेला का, हमें सुनावत हऊ। हाँ, जात हई मार्केट आईपैड लेवे बिदा, समझू, हैं? बहुत आईफोन वाली भइन, हमारी है ठीक बाटे। इस रील्स बनाए के वायरल होइ जाबई, अपने बूढ़ा के चार चक्का और एक बुलेट खरीद के दई देब, खुदे गदगद होइ जइहें। आहा, धम धम छता बोलता। एकर मतलब मार पतोहिया कूद कूद रील बनवाता, जल्दी ही वायरल होए। बनाऊ पतोहिया बनाऊ, आवत है का? आओ, आओ, उतर आओ। चलत ही पूरा ना रिश्तेदारी में हल्ला कइ देब, स्टेटस लगाइ देबई, कह देब हमार पतोहू अब रील बनवत है, देखत जावा कर। पतोहू, आवा पतोहू जल्दी से, मोबाइल ये लिहू देखाऊ नाई। अरे अम्मा का बताई, जौन एके पड़ोसी ना है, देख देख मार सुलगत है हमें। का करे उ भतार काटी आई रही है, सुलगई बिदा। का वीडियो बनवत हऊ का? वीडियो बनवत हऊ, उन्हन के का फाटत है? इन्हन तो जरता ही रहत, इन्हें एकर ससुइये कहे, नचनिया बनवत हन, पतोह लिए के नचनिया बनता, कि इनकरे घरे पानी पिए 10 जने आवत हन जात हन, इनकरे घरे के के नाई आवत जात। अब तू वीडियो बनवत, तू चार जने मिले भी ना, तोहसे आई जात हन, त जरत रहत हिन वो हमेशा। ऐसे सुलगत रही। कहत है न अम्मा ने, आपन आईफोन ले है ना, हमार लड़कन उही में लूडो खेलत है। अरे राम रे, ऐस लूडो खेलत हन, खेले दे तू ना, दे दे तो हम लूडो खेले। ये बिटिया यहाँ आवा। का दादी? अरे बिटिया बैठे, हला ला मैं लूडो खेला। गड़िया से रगड़ रगड़ खेलू, बस। रील्स बनावे बदे ले आई तो लूडो खेले बदे ले आई तो हैं। अरे तो ओ लूडो खेलवावत हइन अपने लड़कन के, त तो हो दे दे तोहरो बिटिया लूडो खेलाई। तो तोहरे लगे इतना पैसा बेभव अब का? हाँ, ये तो बात सही बा। जा बिटिया तू खेला, जा हम तोर लियावा दू ठे त तोहार मम्मी खाए। ठीक बाटे त मोबाइलिया। हाँ, बढ़िया तो लागत देखत हऊ, यही कहत है जौन आधा सेबवा कटा है। कहाँ मन सेबवा बा? ई काउ तोहे देखात है। ई सेबवा है? तब का? बतायो तू एके फोटो चिपकाई दे, सेबवा का होई जाता है? नाही अम्मा, का तू हूँ ऐसन बात करत हूँ। देखी, एमे हमार मुँहा गोर गोर देखाता। ला, ला, देखा। अरे, ई त और करिए देखाता ही हम। हमार टिकुलिए कहाँ गिर गया? कतौ गई हो अबू? अरे ला देखी, कतौ हमार टिकुलिए गिर गया बा। अच्छा, लियावा, एके लगाई दे ना। हाँ, हम लियावत है, तू बैठी। ला, मोबाइल के लेहे रहे। हाँ, लेहे रहता ही। हमार पतोह एक न एक दिन इतनी फेमस होइ जाए, सब देखत रहि जइहीं, जवन सब रान परोसी जरत रहत हन। जे जरई पतोहू जरई दे, ओका सोलगई दे, तू आपन काम करा करा। जे आगे बढ़े लागत है ना, चार जने ओकरे पीछे लगई रहत हन, पीठ टांग खींचे बिदा। तू ओकर चिंता जिन कर, हम त बाई तोहरे संगे ना। आवा, लगाई दे। अब लागत हऊ हमार अम्मा हऊ तब का ना, टिकुलिए पे त जीव देहे रहतन तार बुढ़ऊ। त हम जनबई करी थे। जा एक काम करा, खाना वाना बनाई आवा। ठीक बाटे। हाँ, का इहे रिलिये बने, ये खाए थोड़े न पेट भरे। अरे नाही अम्मा, अब न ऐसे के पकड़ई, ऐसे घुमा घुमा तनी लेबू, मस्त लागे। अब तू पकड़ू, हम बनाईब। हाँ, ठीक बा। तू खाना बनाई ले, छते पे चली, नहीं था नीमी के पेड़ के लगे चली। हाँ। हम तहार ऐसे शूट कर देब पकड़ के। ठीक बाटे। हाँ, और का एकदम बढ़िया जना हम खूब दिखाई अम्मा। हाँ, एकदम बढ़िया शूट करबे, हिलाई हिलाई के लेबे। हाँ, कुल पेड़ पौधा हर एक चीज आए तो हम आसमान तनी। और का ना, तब फेमस होबू। हाँ, जाई तो जल्दी से बने, तुहें दे दी, खाई ले। हाँ, ओकरे बाद चली ने। हाँ, जा। हमार पतोह एक दिन देखू चार चक्का लिया के धई दे हमरे दुआरे सबकी नहीं है। जैसे सब एलविस ओलविस यादो ओदो जी वैगन वैगन खरीदे हन, ऐसे हमार पतोह ना कुछ त अल्टो त खरीदबई करे। हाँ, बुलेट। चली फट से यहू पे फोटो खींच के स्टेटस डाल दी, पड़ोसिनिया त वैसे जर सुलग जाए, कहे कि अरे बहिनी इनके बुलेट आइ गे, हम काहे ना दौड़ी बुलेट ले। चली फट से सेल्फी ले लेई तो। ई लागत हमार फोटो खींचत का? कहो करियउ नदिगाड़ू, तू का मुंह बनवत है अभी स्मेल का? तोहार जना हम फोटो लेत हई, बुलेट का फोटो लेत रहे, होई गए हमार, चला बाय बाय। अरे बाप रे, हमसे करिया त छिनारी के बुलेट हवै, तबो हमें मार देस। कौनो इज्जत ही ना छिने, आज से बुलेट फुलेट लेके ना घूमब, बिन मतलब के मार खाई। बैठ। चली फट से जौन बुलेटिया के लगा फोटो खींचे रहे, स्टेटस लगाई थी। अब्बे पड़ोसिनिया देखे कहे, "अब बस हमहू इहे तुरंते लाई लई।" देखू ना, आईफोन के झूठे फोटो लगाए रहे, अगले दिना गए रील बनवत रहिन वही के लई लई के। अब्बा जइहें अपने सास को ले कहिहें, "मम्मी, हम्मे इहे दियाए द्या।" लेकिन इहो बाटे, कहीं हम झूठे झूठे स्टेटस न लगे, ओकरे घर सही में आई जाए इतना कुल सामान, तब का होए। लेकिन जाए दे, कहाँ उनकर इतनी औकातिये बाटे, कुल कर्जा से पटाई जइहें, घरो दुआर बिक जाए उनकर। लेकिन छिनारी के हमरो त इतनी औकात नाई बाटे कि हम इतना कुल खरीद उरीद पाई। उ त झूठे झूठे उ करीबा सारे के रोके, वहीं देखे ओकर बुलेट खड़ी रही, फट से फोटो खींच के लगाई दिए। हाँ, सिनियो कैली सब, हाँ, अपने घर में महाभारत करे, हमहू के बुलेट दियावा, हमहू के बुलेट दियावा, अब मजा आए। जब से आमे के सीजन आए रहा है, आम नाई खाए रहे, आज नून मरचा लपेट के मस्त खात ही, एकदम मजा आइ जाता। जब जिभिया करोवत है तब और अच्छा लागत है खाए में। कहो अम्मा, इतना तीते तीत का खात हू, हमरे मुँह में पानी आ जाता टई। ला तोहूँ खा। का खाई, जी हमार वैसे जरता है। का भा पतोहू? पड़ोसिनिया ने बुलेट खरीदेस। का? तब का? जाए दे, बुलेट खरीदेस त। अब तू चाहत हो हम बिक्की से घूमी, वो बुलेट से घूमई? नाही पतोहू, ऐसे काहे चाहबई हम कि तू बिक्की से घूमा? उहे पैसा कौड़ी नाई रहा, नहीं तोहूँ के देवाई देइत। जा कतौ से कर्जा ऋण करा, हमहू के लइके दे, बस हम कुछ ना जानी। अब देखा पतोहू, केहू जहाजे पे चढ़ाई त अपना ना उपड़ा उरे पे चढ़ के गोड़ तोड़ई, जानू। अब स्टोरी लगाए बाटे, हमें देख देख लालच बढ़त आटे, लिखे माय न्यू बुलेट। अच्छा, चला अच्छा, जाइत है गाँव देश में, देखी कतौ कर्जा मिले। कितने का आए? ज्यादा ना, 2-2.5 लाख, 3 लाख तक के मिल जाए। का भा अम्मा? तू तो हमें हार्ट ही अटैक दई देबू। काहे ऐसे बोलत हऊ अम्मा? एक चैन दई दू, लप से आईफोन खरीदे है, जा कर्जा उर्जा मांग के लिया, लप से बुलेट तोहरे दुआरे कई दे। जब रील्स बनाए के वायरल हो, जब खुदे ओसस कनी कई तोहरे बुलेट आईफोन रहे। हाँ, ई त बा। तब का? ओइसे स्कूटी से जाबू, रील उल बनबू तो वायरल न होए। तब का? बुलेटिये देखाबू ना, तुरंत वायरल हो जाए। तब वही तो कहत हई, लई दे। चला जात ही हम गाँव कर्जा ले लेबै 2 लाख रुपया, बाकी किस्त कराए दू, भरा जाए धीरे धीरे। ठीक बाटे अम्मा। हाँ, जा तू आराम करा, हम अबहीं जाके लेके आइत है। ले तू कान कुल तोहईं भरला। नहीं, तू खाई ले, तू खाई ले। कब से देखत हई ढेर ढेर उठा के चुकाई ना आवत हूँ। नगद लागत अम्मा, तू खाई ले, हम जात हई। हाँ, ठीक बा। ललचाही कतौ को बाटई ओटई का रे पेटवा में तोरे? पतोहिया? का अम्मा? बा का? नहीं अम्मा, तू तो झुटवे शंकात हऊ। अबे जिन होवाऊ, नहीं तो जगह जगह वीडियो बनउबू, कैसे लड़किया होइ जाए, उही के लग परेशान होबू। पहिले वायरल होइ जा। सेतुआ रहा होतई, सेतुआ सानित, आमे के चटनी पीसित, अउ खाइत, मजा ही आइ जातई। चलत ही सेतुआ पिसवाउब पतोहू से, चक्की उक्की त घरई बाटई है। हेलो, ई साला बार बार फोनवा काट देता, उठाई के पैसा देवे का टाइम होता था, पैसा लेवे खातिर पूरा दुआर खाज गलत बाड़ा सो, आ देवे खातिर देखा फोनवा काट देता। हेलो, का बे मरचुआ, फोन कैसन काटा है बे तू? इतना दिन हो गल, तू कहले कि हम 15-20 दिन में पैसा दे देब, आज एक महीना से ऊपर हो गल, कबले पैसा देबे? 10 दिन? अबे 10 दिन करत करत आज एक डेढ़ महीना हो गल। आज भर शाम का आज ना, पक्का ना आई तो ब्याजो बढ़त है, समझ ले, 10% ब्याज हर महीना बढ़त है। हाँ, पैसा टाइम से अगर शाम तक ना आयल तो दुन्ना पैसा लेब, घरवा ताला मार के बर्तन तो निकाल के फेंक दे पूरा बहरे। चल ठीक है, ठीक ठीक, बार बार फोन ना कर, अपन आदमी भेज के पूरा घर में से बर्तन का खाली करवा दिया सो फटाक से। ठीक ठीक। हे छिनारू। तक। छिनारू नाम है कि चियारू नाम है? छिनारू, छिनारू, छिनारू के के का जरा पता हो? हम गाँव घर के मेहरारू के जे छेड़ेला लड़की के, ओका छिनारू बोलल जाला। हम छिनार लौकत हई? अरे यार चियारू, तू गाजीपुर को तार भट्ठवा बंद होई का ईंटवा वाला? नाहीं, चलत ह। का बात? चलता। ईटा चाहता का? ईटा नाहीं, पैसा चाहत आटा छिनारी के। चलता बढ़िया आवत, ये समय सीजन चलत होए। ईटा उटा का। ईटा बढ़िया चलत है, भट्ठा चलत है। एक मिनट तनी बात कर ले, त मोबाइल के चलाया। हाँ, बोला, बोला, बोला। ए छिनारू, ई कहत रहे ना, हमें थोड़ा पैसा के जरूरत रहा। कितना चाहिए? अरे बेटवा दई देता, 3 लाख रुपये दई देता त मजा आ जाता ही। बेटवा? त बेटवा ही लगबा ना। बड़े आदमी है, बड़ियार आदमी है, पैसा वाला है, बेटवा कबू? चच्चा कही, पापा कही देई। भैया का? भैया कहा। हाँ। हमार उमर देखा, तोहार उमर देखा, इतना न गुरूर करे चाहे। मानत ही तोहरे बाप का दिया हुआ इतना पैसा बा, तू तो है मंगतई, एक अक्षर आवे के न जाए के, बाप इतना बनाई गवा बा, त आज राजा बना है। राजा तो गोड़वा ऐसे नीचे कई बात करा। हाँ? मेहनतिया तो मैंने करत हई। हाँ। हाँ? पैसा न लइको हो तब इनका छियारू छिनारू बताई। कहत रहे बेटवा, आई 2 लाख रुपया दे देता, किस्त पे बुलेट निकलती। 2 लाख? हाँ। हाँ, तो ब्याज पता का रेट चलत ह? कितना चलता? 15 रुपया ब्याज चलत ह। अरे, 5 रुपया में दे दे भैया। 5 रुपया में ना मिली, जाता दूसर दुआर। दे दे, 10 ही रुपया में दे दे। 10 रुपया में ना मिली, 15 रुपया से 1 रुपया कम ना है। दे दे, अच्छा, दे दे भाई। कितना चाहता? 2 लाख? हाँ, 2 लाख रुपये दे दे, हमार पतोह स्टार बनई वाली बना। रील उल देखत था कि नाई? ना, हमारे पास टाइम ना रील उल देखे भर के। इहे त बात बा, आजकल मनइन के लगे टाइम ही नाई ने। के देखे तब रीलिया हमरे पतोहिया के, जब केहू के लगे टाइम ही नाई ने त। देखा करा, बहुत बढ़िया बढ़िया बनावत है। हाँ। त कब ले पैसा वापस होई? एक महीना में दे देब, स्टार जैसे बन जाए, तोहे 2 लाख के बदले 3 लाख दे देबै। 3 लाख? हाँ। ले जा। दे दे। ले जा। दे दे। अकाउंट में भेज देती ना, खाता नंबर दे दिया, ट्रांसफर कर दी, कैश चाहिए? नहीं, कैश दे देता तो अच्छा रहा। कैश? अकाउंट में दे देही तब तो इनकरे लगे प्रूफ हो जाए। कैश में चाहत हो तो एक काम करा, मंगावा थी फोन करके भट्ठा पर से, अबे ईटा 20 टाली गल, शाम के आवा, 1-2 घंटा बाद तोके दे देती पूरा पैसा। अच्छा ठीक बा। हाँ, जा। हे बेटवा, पहुँचवाई देबा। फिर बेटवा कहलू? हे पापा। अरे? अबे पैसा वो ना दे। अच्छा, दे दिए भैया। हाँ। ई कहत रहे ना, पहुँचवाई दिए पैसवा। अब हम ले अउबै, मान ले लेके जाई कतौ रस्ते में, तोहरे ही आदमी फोन कइ दे, डगरे में छोरी ले आई, और कहि दे कि तोहे देहत रहे, है कि नाई? हाँ, तो तू हमरे घरे पहुँचाई दिहे ना। ठीक, ठीक, चोरी बहुत ज्यादा तो पहुँचा देब घरे, जा। हाँ, चलत है छिनारू। चियारू। चियारू, हाँ, चियारू। याद कला नहीं तो लिख के देई हाथे पर। नहीं, जात है चियारू ना। साला तू आ गेलू माछी लेके, मछियो परेशान कर लगने से भर मुँहे का पोतले रहे बर दे यहाँ, छी। फिर फोन आ गा। हाँ, हेलो। हाँ, हाँ, शाम तक। चला, ठीक है, ठीक है, शाम तक ईटा चल जी 10 टाली फटाक से नहीं। आ 2 लाख रुपया चाहत हमके, फटाक से भेजवावा। अरे, त हिलता ही नाई ने। हम त सोचत रहा गाँव भर में हमहिन भारी हई, लेकिन हमहू भारी भारी चीज बना बाटइ। अब समझ में आवता। हम त सोचे रहे फटफटिये एक आध दिन हमहू चलाई लेबइ, कर्जा लइके खरीद लेहे। हमइ त नाई लागत छिनारी, उठता ही नाई ने त चलाउब का। लेकिन हमार पतोहिया यहीं आगे खड़ी होइके रील उल ऐसे ऐसे बनाए ना, वायरल होइ जाए। बेटउआ से कहि देत ही परदेस के नौकरी छोड़ दे, आओ यहीं बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा रील बनाओ, पतोहू के संगे वायरल होइ जतहूँ। ए पतोहू, आवा देखा तोहे बिदा सरप्राइज। का भा अम्मा? सरप्राइज। अरे अम्मा, बुलेट? हाँ, बुलेट। तू तो हमार सपना पूरा कइ दू, हम तो सोचे तोहे केहू कर्जा ही न दे। अरे कैसे केहू न दे, इतना दबदबा बाटा, ये फोन कइ देबे, 1 करोड़ आई जाए, बोरा बोरा पैसा की। जौनपुर में केतना जलवा हमार भाई, तू नाई जान, तू एक आध दिन चला त देखा। अरे हाँ अम्मा, सही कहत हऊ। हाँ, देखा केतना अच्छा लागत कलरो ना। बहुत बढ़िया बीछे हऊ। हाँ, तब का। ए, पक, कैसन छुअत है रे? नया बुलेट लिहू का? हाँ, और का ना, बुलेट लेहे है नया। छुआ जिन। मारब चट्ट सब, हाँ, छुबू तो। हाँ, उ तो लुहू है। ना देखे का तो स्टेटसवा? छिनारी के न का बताई, लिए खाली करीबा खड़ा रहे, नदिया गड़ा खटाई के फोटो लइ लिए रहे। हाँ बहिनी, लिए तो है। ओ। काल हमरे कारो आए। हमरा हुआ आए। काल हमहू चार चक्का लेता ही ना, स्कॉर्पियो एन। अच्छा, हाँ। ठीक है, लइ ले, लइ ले। लेता ही वही 10 बिस्सा बेच के। अच्छा। हाँ। शौक पूरा हो जाए, जाए जवन बेचाए। तब का न। कन्नी कैसे कहा बा ना, पोजीशन न घटाई। हाँ, हाँ, अम्मा। गांड भले फटाई, हाँ, पोजीशन न घटाई। हाँ, हाँ, ऐसे। बढ़िया लागत है न्याय पड़ोसन? हाँ, बहुत बढ़िया लागत है। ऐसे तोहरा बना? हाँ, एकदम ऐसे बा, ऐसे बढ़िया बाटा। अच्छा, चला बढ़िया बा। हम उसे बे लेहे है, 2,87,000 पड़ा है। On road. तोहार कितने के रहा दीदी? 2 रुपया के रहा होय उनकर, काहे के नहीं, कैसे कहत हऊ बहिनी, 2 रुपया के रहा? 2 रुपया के नाहीं रहा, हमार 2 लाख के रहा है। अच्छा। ज्यादा न फेंका। हाँ, तोहर से एक दूसर मॉडल रहा होय, हम त कहे टॉप का मॉडल रहा, जवन सबसे बढ़िया बुलेट रहा है। उहइ त ना अम्मा, जेकर जेतना ही गोड़ रहे, ओतना ही चादर फैलावे चाहे। हाँ, और का ना। ज्यादा फैलाई त पंछड़ काटे लगे। उल्टा ही बोल दे है, जितनी चादर रहे, उतना ही गोड़ फैलावे। अरे नहीं हाँ। त उल्टा ही पैदा रील बनत बनत बौराई गई है। हाँ अम्मा, उहे जवन तू कहत हे। पतोहू, जा झट्ट से आईफोनवा लइके आवा, बुलेटिया के लगा तोहरे के रील बनाई देई। हाँ अम्मा, ठीक बात है। हाँ, जा। हे अम्मा, एक ठो हमरो बना दियो। हट, भग। एनहु बनाई देबै। जरत त जात हू सास पतोह, तोहार सासुइया का कहत रही? का कहत रही? कहत रही, "नचनिया बनवत ही, नचनिया बनवत ही।" इहे देखा, नाच नाच के बुलेट आई है। हाँ, नाच नाच के एक दिन घरो दुआर बिक जाए, बुलेट के छोड़ा। का कहू? हाँ, अम्मा सही कहा। तब का नाच नाच बुलेट आई गे। अब चार चक्का आई जे, देखे वाले ऐसे देखत रहई। हाँ, तब का देखत वाले तो एक दिन इतना नगद के देखी ना कि तू देखबू। हम तो सोचत ही अपने कुली बिटियवन के चैनल खोल दे, कुल मिली रील बनवाई, वीडियो बनवाई। खोल दे, खोल दे। अब कहबई ऐसे लहंगा उठाई के वीडियो बनाऊ, ऐसे ऐसे तब अच्छा वायरल होए। अरे तू काहे ना खोल लेते तू चैनल? सही कहता है। वायरल हो जाबू तू तो। जौनपुर की दादी नाम से। हाँ। हाँ, मस्त ना? खोल ले अम्मा। कमर मटकउबई ऐसे चोय चोय, कमर करे चोय चोय चोय। अरे नहीं, कमर करे लच लच लच। हाँ, कमर टूट जाता, बुढ़ा गइया लच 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 करत हईन। अरे मोरी माई रे। हाँ, भले भा टूटी गे तोहार। काल घुटना हमार मचक ग रहा, आज कमर मचक ग, लागत कुछ ही दिने चलबई क्या? हाँ, हाँ, तू मचक जाबू, दुई चार दिन रुका, तोहरे कार आवे दे, देखा कैसे मचकत होत है ना बिटिया। हाँ। जैसे कौनो चीज आवत खुशी के मारा हो जात है। एकदम खुशी के मारे यस मचक बुक तोरे रोए रोआई ना। तोहार करिया ही साड़ी उतरत माने एक महीना से, का बात बा? हाँ, हमार फेवरेट कलर है ना करिया, यही लिए झगड़ा करत हूँ। तबे हमेशा करिए करिए काजर पोते रहते, टिकुली करिए, कुल करिए। तई कहाँ गोर होइए, तहु करिए होइए होते तब भूजी होते ना कोली नाई तब अच्छा लगता ही। हाँ, बहुत। चल जाए करिखे पोत लेना। नहीं रहा देखाओ का, तू जरत हऊ का हमसे? हाँ, रुक, रुक, रुक। हम बुलेटिया का हमरे नजर न लागई। त आई गई है, नजर आए देबे। हाँ, अब चली जा, पानी वानी मिठाई उठाई पी के जाबू। नहीं, अरे बुलेट आए बाद पार्टी देबू की? देब केस ना, भंडारा करउबे। अच्छा। हाँ भाई, चार चकवा आवे त पूरा गउँवा खियउबे। हाँ, ठीक बात, ठीक बात है। जा। अच्छा, सब बिस्सा हम ना बेचाए पे होता, एक वो बगल एक चार बिस्सा है वो वाला बेच देब। हाँ, अम्मा, हम तो कहत है ट्रको मंगवाई ले। हाँ, और का ना। हाँ, चलो, ठीक बा, अम्मा जात है हाँ, ना? जा, जा। हाँ, ठीक। ए, अबे तक गई नाई? गईन त हुआ, कुकुरी, कब के घेरे हईन, जरत हईन पतोहू। और तू वायरल है बिट्टी, ई कहत रहे, तोरे का पैसवा आए रिलिया से? आए अम्मा, एक दो महीना बाद, काहे टेंशन लेत हऊ? और डॉलर वालर बनता कि नाई? बनता है धीरे धीरे। अच्छा, दा बनाई। ला जल्दी से बनवाए। कौने गनवा पे नचबू? जा जौने एक तोहार भोजपुरी गाना पसंद हो, लगाई दे। ते काम करा ना, हाँ। हम चालू कर देते कैमरा, तू गाय के नाचा। ठीक बाटे। हाँ, निक के बनाउब ना। अम्मा, बुलेटिया के लगाउब, बहुत निक लागे। हाँ, खड़ी होई। हुआ, हाँ, ऐसे, ऐसे रहा, हाँ। कौन गाना गाई? गनवा गावा जवन अच्छा लागे, भोजपुरी खूब निक के। चला। तू गावा, हम नाचत है। हम का गाउब, बुढ़ाई दइया हमार। एक आख गाइन दे तू अम्मा तू। अरे बिटिया, जब हमार पसंद सब करते हैं तो का कहिन के रहा गाय गाय, हम खुद ही नवारा अब बिटिया कहा था केलो लगाऊ तू न, तोहरे केला बैठे उघला। अच्छा बाटा, इसे गानवा गाबू, वायरल हो जाबू। का बा? हमरे ना आई आवत न उ अम्मा। छोड़ तू पतोहू, पुराने जमाने का ना आई, तू अपने जमाने गावा बढ़िया से, तब वायरल हो जाबू। ठीक बाटे अम्मा, तू ले ए राजा, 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 करेजा में समा जा, उठा ला तनी कोरा, बेटा। आय, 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 आय। अरे अम्मा हो, आय, आय, आय हो। अरे तोहन त कहू उठा ला तनी कोरा। त राजा कहे, तोहन थोड़ी कहे उठाइ ले तू। त राजा कहाँ यही बाहेन, रानी त बाइन ना, हम कहे हमहिन उठाइ लेई। तू तो अपने फेमस होए चक्कर में लगी हऊ। तोहन कहू राजा, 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 उठा ला तनी कोरा। हाँ, तो तू उठाइ लेबू, तू हमार राजा होइ गई हऊ। अच्छा, फिर से। हाँ। चला। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठा रे अम्मा, यहीं ले। हाँ, हाँ। बाहिया में कस के सैया मार ले थचक। आय, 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 अरे अम्मा, तू तो मारू हमार करिया और यहाँ एकदम तोड़ के धाई दे बाटू। अरे पतोहिए, गलती होइ गई रे। देखा तो कुछ छोलराई गवा, इतना जोर से ठेलू है। हमरे मन के गाना लग रहा, चढ़ गए जोश, हम कहे रहे कमर मटकाई देई, तब से छुआई गए। और जान तो कमर ना कमरा है, टक्कर लग जाए, जाए सीधा गिरबू सई नदी में। बुढ़ाई देंगे तोहरो जोश धारत, अपने जवानी में कैसी रही होबू तब तू? तबे तो 13 लड़कियां पैदा करे है। चलो ठीक बाटे, हमके हो आवे के चक्कर में तोहू वायरल होई चली जात हऊ। ना, ये महीना वायरल होई बा। हाला देखा, वीडियो ने गदाई बा। देखा। कहो अम्मा, एमन तू कहाँ हमई ले आओ एक कौदैया? का हुआ, कुल पेड़वा ही पेड़वा। तब का कुल पेड़ आसमान लइ लो, हमई लेबई ना करू एक कौदैया। अरे गलती होइ गया, ऐसी बढ़िया त उही में अपने चौकी दे होते लइटिए में। मार के करिया गिराऊ दुहे, हमरे कुल छोलाई सोलाई गवा। देखी पतोहू, चला लगाई देबे मलान या तेरे देख की। तू ने। हम सोचे हमार पतोहू वायरल होई बम्बई पहुँच जाए, हमार पतोहू तो खंती में पहुँच गई। गाड़े तोड़ दी हूँ एकदम। जाए दे, केहू बताऊ जिन, पड़ोसिन यही जिन बताऊ, नहीं बदनामी होए। सही कहे कि नाचत रहिन, टूट गवा ना, लंगड़ाबू त ना ना? नहीं, अम्मा ना लंगड़ा। फिर से बनाई दी क्या? नहीं, नहीं, अब तू रहे दे, हाथ जोड़त है, उही में हम फंसाई देबे। त तू हमारा ही बनाई दे, का हम नहीं फेमस होइ सकती? का तू बुढ़ाई दइया, अम्मा फेमस हो। हमहू चैनल खोलब, हाँ, देखी त सब खोलत हब, हमहू खोलब। ई जिन डराऊ कि घर में चार ठे चैनल है खुले, अपने बिटियो सबके खोलबई। चल अच्छा ठीक बा, एक ठे तोहरो लियाओ बनाई दे। हाँ, बनाई, गाना तू गउबू। हम ना गाना उना गाइब, हमरे गाना तोहरे जोश धरई लागता, तू अपने पुराने जमाने के गाना गावे। अच्छा ठीक बा। हाँ, चला। नाची, रेडी? हाँ, हाँ, एकदम रेडी बा, लेत हई हम। एक्शन बोला। एक्शन अम्मा, एक्शन। त लहंगा उठाई दे अब रिमोट। अरे, चौका जिन, ओहरई रहे, ओहरई, ओहरई रहे। अरे, रवि किशन वाला गनवा गावई दे। गावा, गावा। चलो जाए दे, दूसर गाई देता ही ने। हाँ, दूसरा ही गाई दे। हाँ, याद नाई आवत रे पतोहिए कौनो गनवा रे, कौनो चीज ये करई लागत तो गनवा ही ना याद आवतई जना। तब वो तो बलबलान हो, कूदे भी दे, फेमस होए भी दे। चल छोड़ जाए दे, वहाँ अड़ोसी पड़ोसी सब देखी, कहीं पगलान हईन बूढ़ा। हमार तो बहुत निक आए बा। तब का देखा? तोसी निक तो हमारा ही आए बा। दे हम ही आईफोन हम रखा करी अब। हम कहाँ जाब अम्मा तब? चला पहले बुलेट उलट ले हई, एकर पूजा पाठ कई जाए। हाँ, खुशी मनाई जाए, ओकरे बाद बनाई जाए। ठीक बाटे, अम्मा, ठीक बा। अउ बेटवा के फोन लगाई, कह देत हई, चला आवा। चला आवा, कौन जरूरत बाटे, वही कमाई के। तब का? खुदे हम फेमस हो जाब 2 दिना में। हाँ, त खुदे कमाई लगबे। हाँ। चल, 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 चल। अम्मा, चल। आओ, आओ, आओ। देखा, ये घर में पर्दा गिरल बा, कहाँ है सब पता ना, पैसा लेके फरार। अब फोन लगावत ही, फोनवे ना उठावत ही अब मोटकी। केहू बा हो घरवा में? कैसन तू चिल्लात है, केहू बा, केहू बा, पर्दा देखत है हमरे घरे के? हम के बानी उ छोड़ा, पैसा लेके पटा गइल, तोर बूढ़ा के बला के लेके कहाँ है? केथक पैसा? केथुआ के पैसा? हाँ? 2 लाख रुपया हमसे लेके आइल नहीं, जाके पूछा केथुआ के लेके आइल नहीं। अच्छा, अच्छा, बुलेटिया खरीदे बदे तोहई से कर्जा ले रहिन का? हाँ। अच्छा भैया, का नामवा है तहार? हमार नाम चियारू है, कह दिया जाके कि चियारू आल हम, आ उनका पैसा ले लो, पैसा लिया के दे फटाक से। छिनारू? हट! कहीं वो पगलुआ गल रहे, ये तू छिनारू छे, चियारू बोले जाके, चियारू बोले। जा। कैसन छिनारू? अरे। छिनारू, जाते ये कह दे छिनारू हमरे ना आवत का है, जा। लगत है पूरा खानदाने पागल पागल बियाह करवा दिल बा का मोटकी। जल्दी बुला के लेके आवा। हे अम्मा, अम्मा। हाँ, पैसा है ये का? अरे पैसा ना, एक भागे जिन जा। हाँ, का बा? कन्नी कवन छिनारू आए हन, तुमसे कहा था कि 2 लाख रुपये कर्जा लेहे हन देवावे। उहई ता जन बुलेटिये बिना कर्जवा ले रे, कहाँ से दे पतोहू? कहाँ से देबू? अबे तो हमार पैसा ना आवता। तोहार पैसा कहिया आए? तोहरे चक्कर में छिनारी कर्जा में डूब जाता है। आ जाए, आ जाए, काल आए, काल आए, कहत हऊ वायरल हो, वायरल होता ही ना आई हऊ, पैसा ही ना आवता। चिल्ला जिन, हुई छिनरुआ खड़ा करे हई हम। अच्छा, ओका जाके कह दे बूढ़ा नाई बाटिन। कैसे कही? ही ओलियाई जात ही, हम घुसुर जात ही, तू ओका कह दे बूढ़ा नाई बाटिन ना। कह देब गाँव घूमे गई हैं। हाँ, तब का ना, नहीं तो कहाँ से पैसा देब? ठीक बाटे अम्मा। जात ही, घुसुर जाबे। ठीक बा, जा तू घुसुर जा। आराम से घुसुरू, देखू लागइ ने। नहीं, काहे लागे? जा, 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 जा। जात है ना हम। हाँ। कब्बे के पतोहिया गइल बा ओकर बलावे, अभी तक अइबा ना कइल, समझ में ना आत है मिली कि ना पैसा। ए भैया छिनारू। हट! चियारू बोल। अरे हाँ, उहइ। उहे कैसे? चियारू बोल। हाँ, छिनारू। अरे? चुप रहता राजू, जब हमरे नाई कहा आवत तब का बोलवावत है? बूढ़ा हमार सोई रही न, पता नाई कब उठ के गाँव चली गई, हम देखबई नाई करी। अबे तो कहलू कि घरा में सुतल है, देख के आवत ही। हाँ, जब हम देखे रहे तब सोई रही, अब नाई है तो का करी? तू जा अपने घरे, जब अइहीं तो हम भेज देबई। हाँ, तो कह दिया कि चियारू आलम ना पैसा खाती, उनका पैसा दे दे, नहीं तो भेज दिया हमरे घरे, ठीक है? हाँ, भेज देबई, तू जा। पतोहिए गई बाटे, मना कई दे, अब वो पैसा न मंगही, अब हाथ झलाई जइही हो। अरे मोरी माई, लगे बुढ़िया जनवाई दे का? इनको तू कि ना, ए बुढ़ी, ए। अरे। छिनारी की हुक्म की। आहा, हाई देखा। का हो बूढ़ा, बाहरवा निकल आ जाए तनी हरिया ला। पैसा लेके तनी बड़ा नीक लागत रहे, हाँ? गप से आऊ मुँह खोल दे कि 2 लाख दे दे, हम 3 लाख दे दे, हाँ? फोन उठैता ना बाड़ू, कहिया पैसा मिली? भैया दे दे भाई। हट, भैया दे दे, कहिया भैया दे दे? फोन लगा लगा साला हमार मोबाइल के चार्ज उतर जात बा। द भतार गाड़ो पैसवा, तोरे चक्कर में बर्बाद हो गया, कर्जा में डूबी गए। तो का तब से तू हेलमेटवा गिरल जनवाई दिहू है? जनवाई दिहू है। लुकी रहे, हम सोचे छिनरुआ चला जाए तब निकरबै। मार पड़ाक से ने छिनरुआ, छिनरुआ। हे ज्यादा मारा मारब जिन कहा हमरे बुढ़क जानक नहीं। एक तो चोरी ऊपर से सीना चोरी। हे ही के कचरा है। रील बनाई बनाई हीरोइन बनत रही ने भतार गाड़ा। एक दिन फेमस होई जाब तब तोहर नाम होए। ए, तू फेमस होखा चाहे जिन होखा, तू हमार पैसा लिया के दा। दे देबै भैया। आ नहीं तो काल के दिन पैसा ना मिल रहा तो घर में ताला मार के निकाल के फेंक दे बहरे सबके। खेत बेच के दे देबै पैसा। खेत बेचा चाहे अपन किडनी बेचा, लेकिन पैसा हमार दे दा। हे छिनारू, अरे? औकात में बोल, हमरे बूढ़ा से ऐसे किडनी पिडनी जिन बेचो, जानक नहीं। हाँ, हमार पतोह किडनी बेचे, हम ना बेचे। अरे का अम्मा, अब हम रील्स बनाए फेमस होबे, तू पागल हो गल हऊ का? बेच दे, तू ऐसे खराब हो गए बे किडनी है। का कहा था उ झूठो में? का कहत हऊ? छिनारू जा, हम तोहर पैसा लौटाइ देब। फिर छिनारू? का नमवा है तोहार? चियारू। दूसर नाम नाइन का छिनारू फिनारू नाम धरे है? तोहर बापो धरत रहा, मरई वाला रहा का? अंड बंड नाम धइ देस कि जौने जिए बेटा उहे जिए। ए, मार से कपड़ा फूट जाए। चियारू, चियारू बोले कहते छिनारू, छिनारू बोल तू। कबले पैसा आई? कबले पैसा आई? छिनारू का इतना जोर से मार दे। ए, उहे डंडवा पे तोहरे मुँहने में डाल देब, हमरे बूढ़ा के मार बात। जाना कि नहीं आई? चला जाए से छिनराऊ। अरे, ई त सास पतोह मिल के हमके छिनरू बना दो के। कहत ही तोर पैसा लौटाई देब ना। हाँ। हाँ, त जा। कहिया? लौटाई देब काल। नहीं, टाइम, काल ना? हाँ। पक्का? हाँ। ना आई त फिर समझ ले, दुआरे, हाँ, लौटाई दुआरे बाँस लेके आई। लौटाई देब। हाँ, ठीक है। बाँस लेके आउबा, वही तोहन लादू देबै। कुल गहना गुरिया बेच दे, बुलेट सुलेट बेच दे, ओकर पैसा लौटाओ। आन के बही बाइन चक्कर में जी ना, पड़ोसन के चक्कर में तई बर्बाद होई गए। भतार गाड़ी। बेइज्जती होए अम्मा, एक दइया लइ लू, फिर बेच देबू। लइ लू, बेच देबू, का करी तब? जिन बेचे, कही तो जाए दे, छिनरू, छिनरू है, पटाई ले तूने। हाँ, पटाई ले ना। तो हऊ गजब कहत हऊ। हमार उमर देखा, उ भाई लवंडा हमें पटाए, का बा हमरे अंदर? मासई मास त बा खाली। हमारी पट जाई का? हाँ, पटी जो पतोहिया, तहिन पटी जो। कह दे 2 लाख रुपये पटी पटा कर ले। हाँ, पटी जो। ना? दू चार रात सोई जाबे, पटिन जाए। ए अम्मा, का कहत हऊ तू? तोहार बेटउआ हमें लतियउबो करे तब तक। पटे भी ने रेडी भई हऊ। अब उ छिनारू हवई के अनंत के जान पटिन जाए। हाँ। ने? चल, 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 गहना गुरिया बेच के उनकर पैसा लौटाई पहले, आओ। हाँ। चल। हाँ।